बताओ भैया। का बताए भैया? राम के जन्म कहाँ भा रहा? मथुरा में। मथुरा में भा रहा का अयोध्या में भा रहा? हाँ, वही मथुरा, अयोध्या। जनबे करे इतना बुरबक हम हाँ? हाँ, वही सब है, अयोध्या और मथुरा। गोरी गोरी गोरिया बाली। यारन का जनी कहाँ उड़ा हन। खेत बारी ख्याल नाइन, गोड़ निराई जाए, का कही जाए, का ना, का जनी कहाँ। एक जने पढ़ाई पढ़त हन, एक जने का जनी का करत हन, का जनी कहाँ घूमे गए हन, बहलाई देखावत हन। मत जाई जब मेरे घरे से। का जनी कहाँ उड़ा हाथ गन आवे या तो हमको बताए थे। मारे हाथ गन हमार जीव जुआई दे। खाई ले जाइए का खाई, खाई खाई उड़ा रही हैं, उनका सैक ना कहीं खा घरे काम धंधा कैले। आ तारा खुद के देखत मन का करता है? तोड़त हूँ का? और का करता है? अरे, तो कपारू कुदार ना मिले, हड्डी तोड़त हूँ। तारा घर में तो अगले जर गया बा, ना खुरपा बा, ना कुदार बा, कुछ खाइए नहीं। अब जो भी है, ये बात है। अब दो जना वैसा कहाँ गए? ये कटा वही है। घुमावा, हम तो का देखाई थे। खाई ले जाइए, कब थारी खाई खाई उड़ी लही, कानू काम में धंधा ना, कैसे एक मन का। अच्छा। ये हाथ में पाव गोड़े में। ज्यादा बोला जिन, बताए ना, आवा काट ले पकड़। आप काट ले। सब्जिया काट देबा और का काट ले। हम कहीं और कुछ काट ले। तो का और कुछ समझाइन में आवत है। हाँ? कहीं गोड़ा, कहीं गोड़ा, और ले जाओ, पप्पा ले मांग ले। जा मांग के लाई आवा, हम ना जाते ही मांगे। केकर घरे जाई मांगे हम। हाँ, कसा घुमावता पठे थोड़ी पावता है। गोड़ा हम लेके आवत है। लेके आवत है। हम गोड़ा बोड़ा में ना जान का साग लिया क्या वो गोड़ा ही। खाली खान बदे ना याद गाने का थरिये। ना जाने कहाँ गान रह गया ना, ना 1 घंटा से गहन खुरपा आने। हाँ? माँ गोड़ा चाहे जिन गोड़ा ही धई देत है। चल देखी कहाँ हाथ गान। कैसे एक आदत खराब बाटे। वही खोते रहे, लागत कौन चुरा ले गइन का लागत। हाँ? मान यार। बुजुर्ग चब्बो करे हमें, मिलत ना आइने। सबके चलते छपन क्या बखंडी है भाई, ये। या तो खो, बुजुर्ग मरवा में, तू नहीं पता। अरे अकेले तापत है? हाँ? अकेले तापत है? और? हमारे जड़ात रहा या चला आए? जड़ात बा? तोर मम्मी के ना जड़ात? जड़ात। ई का हुआ था? का बा? तो का कावा नहीं पठाए रहे? कावा नहीं पठाए रहे? तुम, अच्छा हो, हम भुलाए कि खुरपवा नहीं। ए, तबने बने जड़ात रहा, हमके होता ले, अब हम गोड़ चली जाए, हमके थोड़े जा। बैठे बैठे तोरा साथ जूड़ी धरब, हम खेतवा में खटत है, हमारा जूड़ी ना धरे बा। हमरा का पता, हम चल ताप जैसे तू है, ऐसे तार दूध भाई हम ना एकदम बहल लई हैं। तब आवत है। ला। तब ले जे तोरा से एक जूड़ी धरे बा। चला जा, हेर के लग चला, उनका से मारेंगे, तब पवाई देब। हाँ? बता दिनो तो चला, तो कितने लाख बताए दो, कौन जरूरी है? ना, पहले हेर के लग चला, तब अपनी बनी ना बन। दो लड़के तापत रहन है। तापत रहन। बतावा क्या रात होगा? वो लड़के को बहाना तो बैठे हैं वहीं। तो खिलावत रहे, ने, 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 का करी? खिलावत हन, लड़के पियावत हा कि खिलावत हन? जा हेर के लेके आवा नहीं से। अब ये बुता जी, ये ठंडी के मारा है, हालत खराब है, काहे चीची चीची करे, बुता जी ना। बाहर कहाँ लौटा है? देखा ना यार, लकड़ी बीन के लौटा है। चार बार पाए है यार। दे, दे, दे से। भाभी तो रहे, और के? लकड़ी आग तापत रहे, देखे आग, आग बुता देने, तो हेरे भेजी तो कहते। अरे, हम तो लकड़ी बीने गए, लकड़ी बीन के लौटा है। धीरजे कहाँ बा? हमें क्या पता कहाँ बा? चलो कहे ले पढ़ाई वढ़ाई कर, का जानी कहाँ बा, ओका पता ही नहीं। पढ़ाई करावत आ, चढ़ाई बढ़ाई आ, मुझे क्या है? अच्छा, चला, रखा, चला, हम आवत है। अब क्या बात तो पाऊँ, बता दिए बाबूजी सब। ठीक बुझा है, लावा। गोरी गोरी गोरिया बाली बाऊ, मिरिया चले कमरिया हिला के। हाँ? तो वो पेपर चालू करो यार, क्यों दिल देखा था? कौन है? हैं? हाँ भैया। तो कब हम हेरत हेरत कब है पावत नहीं है, पिक्चर देखत है। अरे राजू भाई, कब के है? अबे आवत है, देखा 2 घंटा 4 बार हम पाए गए। अरे चलते चलते। चला, वो काम करा, पेपर चालू हो का? चलते चलते। हाँ, चला। अरे चलते है। तुम्हारे चली पढ़ी यार, पेपर निष्कान में जानता ही है, जनवरी लाग बाटे भाई, फरवरी में 24 फरवरी के मेला है। अरे यार, याद भुला जाए, पेपर है हमार, कैसे याद होए? चली पढ़ी। रुको, अब भी आज पढ़ के तीर दी, बहुत होई नाटक। इधर ही गिर गया था। बैगिया गिर गया हमार। आज इतना काफी पढ़े, देखा हमारे भाई, ये देखा हमका टॉफी देंगे। बहुत तेज है हो, हम बहुत हाली आई गेल अपन। चलो, कापी निकाल ले। अरे पेपर आज 24 फरवरी के पेपर है, ये हाँ, कुछ तो याद ना है, याद कर ले। और ये देखत रहो, फरवरी नहीं आ रही। अरे तो सब एक आध ना देखे, 4 दिन में देखब ना, जानता दिमाग खराब हो जाए। देखा था इतना। हाँ, पढ़ा में तेज है, आपके पास हो गया क्या है ना, फिर नौकरी तो मिली, ये गोबर सोबर करवाओ तो। अरे भाई, पास हो जा, देखत रहा, चल भाई, कुछ याद करब, जीवन परिचय उच्चे। उतना मेहनत कर, उतना पढ़ाए, ओकर पढ़ाई नहीं पाए, तो कितना पढ़ाओ तो। अब पढ़ाई में एकदम ध्यान देवा करा। ठीक बा, ठीक बा। ओ भाई, कहाँ रहे ना भाई, आ गए हैं? अरे, हम आए, भारी करे रखे, अब भाग काल कलम कापी लेके बैठे हैं। अच्छा, एकर पूछ, कुछ आवत तो बताई कि नहीं आए? तोहिन पूछा ना। हाँ? उतना ना आवत ना, तो बताए पढ़ाई चक्कर हम कहाँ पढ़े? ना है जानता है? पूछा महादेव के परिचय पूछ लिया, देखा का बतावत है। पूछ। तू पूछा भाई महादेव के परिचय, खाली इतना पूछा बस। अब हम पूछे जब हमारे ऊपर का पूछ का करब? पूछा राजू। हाँ? पढ़े यार, थोड़ा बहुत तू पढ़ाए, पढ़ाए, घंटे पढ़े, पढ़े नहीं पाए। ओ भाई ये? हाँ, बोलो तोरे भाई। बहुत आवत है। हाँ, बहुत आवत है। ये बताओ, महादेव परिचय बतावा। महादेव? महादेव एक बहुत अच्छे आदमी थे और पार्वती के प्यार में हमेशा पर्वत पे रहते हैं, ऐसे जाते थे घूमने के लिए, चक्कर लगाते थे। और सब लोगों को दर्शन देते थे ना? सब लोगों को दर्शन देते थे। ये पढ़ा था, ये यहाँ महादेव परिचय। का पढ़ा हाँ। भाई, तू चक्कर पर का पर महादेव नहीं बना था। सुन ले, महादेव जौन सब दर्शन करे जाते हैं, उनके परिचय बतावता है। ये पढ़ावता है? अरे भैया, राज में अच्छा, मतलब अबे तो भुनभुनात है। कुछ भुनभुनात ना, बतावत है, सही कहत है, सही है। कहीं ना कि पहले पूछ रहे थे, बड़ा तो छोटवार भाई तो सोची छोड़ ना, वो पूछ, पूछ पढ़ाओ। तो बचा ले यार, ना बहुत मार मारे। ठीक हो, चलिए। सही उत्तर बताए हैं। देखिए, पार्वती, चक्कर, पत्थर, ये क्या? मतलब महादेव पार्वती वो सब आता है पेपर में। पहले सुने, पार्वती महादेव चक्कर, महादेव पार्वती चक्कर पत्थर में रहन की है। सही है कि नहीं? सुने होगा तू। अब का सुने पार्वती पत्थर में, कना सुने पार शंकर जी रहा थन पत्थर। हाँ, तो वही या, वही सवाल ही रही ने महादेव परिचय। तो कौनो और पूछ, कौनो और पूछ ले। पूछ, देखावत तो पढ़े में तेज यार। ये बतावा, हाँ। राम के जन्म कहाँ भा रहा? का बताए भैया? राम के जन्म कहाँ भा रहा? मथुरा में। मथुरा में भरा का, जन्म भरा है। हाँ, वही मथुरा, अयोध्या। जन्म का इतना बुरा कम जाता का? हाँ, वही सब है, अयोध्या, मथुरा। हाँ। ये पढ़ावत है, ये तो हम पढ़ावत है, तू पढ़ावत अरे है? पढ़ावत हम आई तो, लेकिन तू तो पूछे क्या, कब पूछे होती? हमरे उतना ना आवत, हम उतना पढ़े होई तब काहे का आज लकड़ी होए तू। दो तीन सवाल पूछिया, हम आवत है, डंडा ले, दो तीन डंडा चमकी, इनका पहले सात सवाल है, सवाल है जवाब होई। ठीक बा, ठीक। हाँ, पूछ। वो वही के साथ में। जानता है? हाँ। सही से पढ़ा। ठीक बा। अब सही पेपर होई वाला बा, पास हो जाबा। हाँ यार, सोचत है 2025 में यार, ना, पास हो जाए। ना, हमरे इनकी ना लकड़ी बिनवा, भैंसी गोबर उठाउआ, कंडी पटवा, ऊपरी ये करवा। सही कहता, रुका भैया, याद कर ले तो। एक महादेवी जीवन परिचय। हाँ, हम ना पास भए, कम से कम तू का बजे पास हो गया, जाता ही हम पढ़ा, ध्यान लगाए ना। ठीक बा। आधुनिक मीरा के नाम से परिचित महादेवी वर्मा की है अरे यार, भारत के, अरे यार, भुलाई के, मुझे कुछ होता ही नहीं, भाव का पीछे आपके। चलता है रील देखा, दो चार छह 2025 में रील सील ना देखी। महादेव, महादेव एक बहुत अच्छे आदमी थे और पार्वती के प्यार में हमेशा पर्वत पे रहते हैं ऐसे, और जाते थे घूमने के लिए, चक्कर लगाते थे। और सब लोगों को दर्शन देते थे ना? सब लोगों को दर्शन देते थे। ये पढ़ा था, ये यहाँ महादेव परिचय।